ला प्रधान के लगा फोनवा मिलाई, यहीं ली बलाए, देख सुन लेहे तो बढ़िया रही। हेलो, जयराम प्रधान जी। हाँ, हाल चाल तो बढ़िया है, आपन बताओ। अच्छा, अच्छा, नहीं, भगवान करे ठीक ठाक रहे, चाहबे करी भैया। फोनवा यही लिए करे रहेन कि जौन हमरे खेतवा बगलिया एक ठो पुलिहवा नाहीं है, यहीं चलाओ तो थोड़ा काम रहा आपसे। अरे तनी भर चलाओ, फिर चला जाए प्रधान जी, बहुत इमरजेंसी काम रहा। नहीं, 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 टाइम ज्यादा नहीं लागे, बस 2 मिनट का काम है खाली बस। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक, आओ। हाँ, प्रधान जी से पूछ जाँच ली, अगर वे कहिहें सही है तो जान लो सही है, अगर खराब कहें तो जान लो खराब है। का हो ब्लड प्रेशर, का करे हमें बुलायो? अरे प्रधान, का हाल चाल है का, पहले बताओ। हाल चाल तो बहुत बढ़िया है। अच्छा, नहीं, बढ़िया रहे के चाहिए भैया। अच्छा, ये बताओ, जैसे अपने आस पड़ोस में ऐसे कहूँ स्कूल दूर दूर तक तो है ना? ना तो स्कूल कहाँ है इसी स्कूल है ना, अपने मौजा के लड़के, गाँव के लड़के बहुत दूरे दूरे बेचारे जाते पढ़े। अरे बहुत दूर है भाई, हमरे गाँव के लड़के छोट वर्ग के, हाँ, हाँ। घमो माथे झुमड़ी आई गिर परत है, इतना दूर है जाए अभी परसों देखेन एक लड़का के चक्कर आइ गए, गिर परा, बेहोश होइ गवा रहा। ओकर बप्पा अम्मा लइके दवाई के, काफी दवाई के खर्चा लागो मा। तो ऐसे सोचित बाटे प्रधान जी कि अपने ऐसे कहूँ आस पड़ोस में एक ठो इंटर कॉलेज खुल जात तो नहीं बढ़िया रहा? अरे बहुत बढ़िया रहा, खुल जात तो हमरो ना होत भाई। तब? और जैसे वहाँ बढ़िया नामी बाहर से मास्टर का बुलाए लीत, जैसे विदेशी मास्टर का कुछ रहित, कुछ बम्बई से बुलाए लीत, लखनऊ से बुलाए लीत, तो बढ़िया पढ़ाई हुअत और स्कूल के नाव हुअत। बिल्कुल, बिल्कुल। और जैसे 15 अगस्त के दिन झंडारोहण करे भाई, कुछ भी तो आपका बुलाइबे करीत हम। तो यार हमरो फायदा होई भाई, चार आदमी और हमें पहचानिहैं यार। तब और का, ओमा महीना महीना में टेस्ट रखबे। हाँ। और जो ऐसे कंपटीशन करवेबे, जो लड़के पास हैं उनका एक इनाम मिली, मेडल मिली। लेकिन ये यार बहुत जने प्राइवेट खोले हैं ना। हाँ। जो उनको ऐसे लेडीजिए रहत ही ना, बरही बरही फेल बलाए लेते, वही मेर करबो तब ना आई। नाही, वो सब ना मेटिया मेटिया भरे हम बलइबे। हाँ। कि वो पता लागत है कि वो पढ़े नहीं होती, पढ़ावे आवत बाटी हैं, समझिए में नहीं आवत बाटे। नहीं, नहीं, हम एक दिन देखे ना, पढ़ावे जा रही तो पता नहीं का ब्यूटी पार्लर में हल्का तब स्कूल में रोज जाए अरे हो। भाई, लड़कन का ध्यान भटकावे जात ही। नहीं तो वही मेर करबो बाबू तो हमार तहन ना हमरे स्कूल में यहाँ जौन लेडीज भी टीचर रही हैं, वो काफी पढ़ी लिखी रही हैं। अरे तू विश्वास नहीं मनबो। हाँ। एक मिला बरही लड़का रहा, मैडम वो पटाए रहे सार। अक्सर होत है भाई। तब? अरे पता नहीं कितना हम लेडीज टीचर का देखेन है ना, स्टूडेंट से पटी रहत ही भाई। तब वो है, ई सब काम ना करे, एकदम सब आदमी रखे। स्कूले में हर एक क्लास में कैमरा लगा रही। हाँ। वो भी वॉइस कैमरा रही, जौन को बतवाबो बोलबो, वो सब सुनाई पड़ी। हाँ, हाँ, तब फिर। और एक एक रूम में डबल डबल कैमरा रही, हरो से वहरो से। और सब व्यवस्था बढ़िया रही, चपरासी भी रही है, चार चपरासी रखबे। तो प्रधान जी, अब घुमाए फिरा के बात हम ही ना करबे, हमार मकसद यह है साफ साफ। बताओ। कि स्कूल खोलेबे हम ही। तू ही खोलइबो? हाँ। अरे तो ओकरे लिए जमीन फैलारा चाहिए ना। भाई बाबू के बात, जमीन हमरे पास पूरा रोडवा किनरवा लंबे के परा बाटे, उ खेतवा का करे करती छोड़े बाटे ना। तो वस ना आई ठीक है, इसे हम जानी थे चक्कर का दिखाओ तो तब बताई कि कैसी उही का तो आपका बलान है कि चल के ते में देख लो, 2 मिनट लागी। हाँ। और अगर तोरे समझ में आवे तो बताओ, नहीं बगल वाले चक्का में खोलवाई। तब चलो देख ली ना। देख लो, रास्ता पर है, यही लिए कहत रहे ना। चलो। आओ, आओ। प्रधान जी। हाँ। अब देखो, यह कुल पूरा हमार जमीन हुआ है। अच्छा, वाह, हुआं से लइके ऐसे, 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 ये सब पूरा अरे, पूरा अपने हुए, मैं केहू का अंगूरी नहीं लगाओ, एकदम पूरा हमरे नाव गाँव है। तो बहुत फिट जमीन है भाई। अब देखो, अम्मा तू कितना बढ़िया, बढ़िया चारों तरफ से रूम है, रूम बनवाई देबे, फिर ओकरे ऊपर और रूम चढ़वाई देबे, बीच में ग्राउंड हो जाई। अरे, वह तरफ से रूम है, रूम हो जाए। हाँ। अब यार खेल मैदान कइ दियो। बस। और यह तरफ यहाँ बाथरूम वाथरूम कइ दियो। बस, लेडीज के बाथरूम अलग रही, जेंट्स के अलग रही। हाँ, नहीं तो वका तो अलग अलग और टीचरों का बाथरूम अलग रही, लेडीजों के टीचर के बाथरूम अलग रही। हाँ, नहीं तब ठीक पड़ी ना। अब महिला जौन रही है प्रिंसिपल, हाँ। उनके रूम अलग रही और जेंट्स प्रिंसिपल का रूम भी अलग रही। नहीं, नहीं, बहुत फिट पूरा व्यवस्था के साथ में स्कूल खोलवेबे। तो प्रधान जी, अब आप निर्णय ये बताओ हमें कि सही है या गलत है? बहुत सही है, ये बहुत सही है। सही है ना? हम सपोर्ट करब, तो कुछ पैसा वैसा कम पड़ी तो वो दिया पाए। ना, एक बात तो कहना कि साहब भाई, एक बैग भर्ती तो हमरे पास उतना है ना कि एक बैग पूरा व्यवस्था कर देबे। अब एकर कागज पत्तर कुल बनवाए पड़ी, नो का हम बनवाए देब। रजिस्ट्रेशन करवाए पड़ी, हमें हर एक चीज करवाए पड़ी व्यवस्था। तब? तो पूरा करवाए लेबे प्रधान जी, तब आपसे जल्दी मिलबे। और आपका कहूँ जाए के रहा तो देर होत होई ना। अब हम जाइत, हमें ब्लॉक पर जाए के रहा, एक ठो मेहरारू रही रांड। अच्छा। हाँ, तो वही के जाए कुछ करवाए दी। नहीं, नहीं, करवाए दो, रांड ही तो आशीर्वाद दे जिंदगी भर। हाँ, नहीं, नहीं, सही। नहीं, नहीं, ठीक है, जाओ प्रधान जी। ठीक। इतना समय निकाले के लिए बहुत दिल से धन्यवाद। ये सारे चक्की वाले इतना हरामी होते, जब गोहूं ना पीसे के रहे तो लाल पकड़े के दुकान खोल के बैठ जाओ। वहाँ सारे साइकिल ना है, दौड़ाए सार तीन चक्कर से आज पिसते ना है। का भरे गोबरा? बा यार, गोहूं दिहा अनुसार पिसते ना है। तो यार, ओकरा ठेका करे तू दिया था पीसे कहीं यहाँ। अब का करी, मजबूरी रहत है यार, अब मोड़े कहाँ लाद के ले जाई? अरे भैया, चक्कर हुए, हमो लेकिन ओकरे खेत दिए। सार 15 दिन पर पीस के दी, आधा ज्यादा मक्का न मिलाए रहा। हाँ। और का, यही पे ओकरे खियाँ पिसाए तो सही ना, आधा पिसरा निकाल के ना, और कौनो भूसी पीस के मिलाई देते हो वहाँ। बे? बे का हो? तो तू कहाँ ले जात हो? हम दूसरे के यहाँ पिसाई थे भैया, बड़ा ईमानदार मनई है, पीस के बढ़िया जुरते लेके जाओ, ऐसे बैठा रहो, जुरते पीस के दे दी। हाँ, तो कहाँ जात हो? तान बहुत अरे, वो जात रहे भट्ठा पे ही है ना, मोटरसाइकिलिया सार हमार छोटका लड़कवा लेके चला गए। भट्ठा पे? हाँ, ईटा के बात। घरा तो भाई बनवायो है यार। तो घर नाहीं बनवा के भैया। तो बाथरूमो तो बना है। अरे भाई, पहले पूरा बतिया तो सुनबो, हमें कम ईटा नाहीं चाही। हाँ। हमें बहुत ईटा का काम बाटे। ओ, ताजमहल वहल बनवइबे हो? अरे भैया, ताजमहल नाहीं बनवा के, तुसे साफ साफ कहा, झूठ बोली, क्योंकि तू हमार हो पटीदार। हाँ। हमें बनवावे के भैया इंटर कॉलेज। Inter college? जब तहार हमार जमीनिया बटा रहा, हाँ। तो रोडवा किनारे वाला हम ले लिहन ना। हाँ। बप्पा हमें तो दे के गए रहा, और तुहका वैसी खलवा दे दीन ना। तो वही खेतवा में यहाँ हमें इंटर कॉलेज बनवावे के है। अब व्यवस्था पूरा हाई फाई रही, जैसे शहर में स्कूल नाहीं होते बम्बई उम्बई में यहाँ, वो वाला पूरा व्यवस्था एम्मा रही। महीना में यहाँ पीटीएम होई, जैसे गार्जियन मीटिंग, हाँ, हाँ। हर महीना में टेस्ट, हर लड़कन के मतलब देखभाल, खवावे पियावे पहिरावे वाला सब पूरा व्यवस्था रही भाई यार। तो जैसे हमरे सबके फीसिया, जैसे हमरे लड़के वाले पढ़े तो भाई, ओमा फीस एक लड़का के कम से कम 800 रुपया रही। माफ रही, एका पूछे थे यार। तीन लड़का पर एक लड़का के माफ रही। अरे पट्टीदार हो यार, अतनो न करबो। नहीं, जैसे तहार लड़का भाई पढ़ी तो वो तो माफ रहबे करी भाई, वो तो घर के बात हुए। तब वह तो पूछित है। हाँ, तो ये बताओ, बड़ा सही रही इंटर कॉलेज खुलवाई दी रे? अब हमरे हिसाब से तो नाय ठीक परत है यार। मने नाय ठीक परत है, मने प्रधान जी से हम बला बात कहने, प्रधान कहने एकदम फर्स्ट क्लास है, एमा कोनो दिक्कत ना, तू खोलो फटाफट। प्रधान जी करबे घपला तुहसे, यही से कहा थे, उनका जुगाड़ कुछ प्रधान है। जी के हमार कौन भैया दिक्कत बाटे घपला करे की यहाँ हो? तू जाना नाय हो। हाँ। प्रधान जी है बहुत तू चूतिया मनई, मैं खाली ऐसे ऐसे सबका कपट कपट बना जाते अपना, देखा तो क्या? पहले हमार बात सुन, तल्ले तल्ला बनवाते तो रहे करती तो बनवावत है। तो हमरे हिसाब से तो भाई नाय ठीक परी, अब जस तहार मना कहा है। नाय भैया, हमरे हिसाब से तो ठीक है, पर अब देखो बात सुनो पहले। का? जैसे अब इतना पैसा लगा के बनवाओ, हाँ। और कुल सब करवाओ सिस्टम, और सब फील्ड सील्ड और लड़वा लहसुन सब करवाओ। हाँ। अब कहूँ ना पढ़े आवे लड़के तो का करो? ऐसे कैसा नहीं है जब फुल व्यवस्था रही भाई? फुल व्यवस्था ना देखा जाता, मास्टर देखा जाता कौने लायक। हमरे पास पैसा है, हम 2 साल के फीसिये माफ कर दिबे लड़कन के, तब कैसे ना पढ़िए लड़को? तब जाओ भैया, तू अपन पढ़ाओ लिखाओ। अरे तू चलो यार, तू पटीदार हो, तू पटीदार हो, तू हमरे बारे में कबो सही सोचबो यार, सीधा बात तो मुँह पाप कहित बाटे। हाँ, जाओ यार, जाओ। दूसरो तो बात खोल ले, खोल ले। जाओ, जाओ, खोल ले, जाओ। यार, हमरे तो खाना ना धसत है, का बताई यार, वो स्कूल बनवाए ली, अब ओकरे इतना पैसा हो जाई, और हम जिंदगी भर लाड़े तीन है। ए प्रधान जी, का हाल? का हाल है? बढ़िया है, अपने बताओ। अब हमार तो ऐसा ही ना है बढ़िया प्रधान जी। का भवा बतइबो? बहुत दुख के मारा है, अब जान लियो। अरे तो कौन दुख है भैया, ओका एक चक्कर बताओ कम से कम। अरे हमरे पट्टीदार है। हाँ, हाँ। वो भैया जाते स्कूल उस्कूल बनवावे। अरे तो कौन बिया चाहे भाई, जैसे स्कूल बनाए दे तो चार लड़कन के फायदे होई, हियाँ दूर दूर तक लड़के जाते, अपने गाँव घर में स्कूल हो जाई। अरे हम लड़कन के ना देखी था फायदा। हाँ। हम देखा था वैसे बिलान जाई थे, दिनों दिन और बिलाने जाई थे, और यार बढ़त जात है पट्टीदार हुए तो वो देख जाए। ना, तो असल में भाई ओकरे दिमाग है, वो दिमाग से पैसा कमात है ना, तोरे उतना दिमाग है ना, तू सिर्फ हिंदी में चिंदी जोरत हो। अब प्रधान जी कौनो जुगाड़ तो ही करो ई। का चाहत हो, मतलब तुहे का चाहत? हम चाहित है ई कि वो बनवाए ना पावे स्कूलवा, ना तो हम कसम से मर जाव, मर। सही हो? तब का? अब हम तो एक बात तुहे और बताई हाँ। जैसे वो कौन जमीनिया, वही रोडवा वाले तो कहा रहे? हाँ, वही रोडवा किनरवा हो जो नहीं से है जमीन। तो हमारे जब पहले हमार बप्पा दादा बाटिन रहा, हाँ, हाँ। तो यार हमरे साथे तब्बो तो बोले कई दिन सब। हाँ। हम हो हुआ गढ़ा वाला दे दिन, वका रोडवा बगलिया वाला दे दिन, ना नीक जमीन। वो बात ना आए। हाँ। अबहीं भर हम तुहें असलियत ऐसे ना बता, वो पटीदार हो जाए, कहूँ बताए न दियो। ना। असल में हमहू चाहित कि कुछ सारी स्कूलवा ना बनाए, मने हमरे आगे वो आगे जाए सार। तब प्रधान जी आप कहा रहे, कहा रहा सथवा गए रहे, प्रधान जी सब सपोर्ट करत है। तो एक चीज बताई थे। हाँ। जैसे जब तू कहा था हाँ। कि गढ़वा में दे दी थी, ऐसी ना दी रहा। हाँ। तो अबहीं कहूँ चकबंदी को थोड़ी आवा है कि तहार जमीनिया वो हुआ ही हुआ है। हर जगह सबका है। हाँ। अबहीं ओका फिर से तू चाहो तो बंटवारा करके ले सकत हो भैया। आधा वहाँ लेके आधा उन्हें हाँ, वाला आधा वहाँ गढ़वा में दे दियो। तब लंड बनी स्कूल तब। तो यह परपंच जाए करो उनसे। हाँ। हाँ, जब ना माने तो आओ तो हम वाजिब बोलब। तो कहूँ ना मानी तो हम आपका बलाइब। हम तुरंत आए, वो वाजिबिन बोलब हम। हाँ। हक वाली बात। ठीक है प्रधान जी, तब आपका बहुत बहुत धन्यवाद। हाँ। हम चलित है ना। जाओ। अब हम फोन करी था झगड़ा कह के सार से। जाओ, पहले झगड़ा बवाल कर लियो, कस के, करकच कह दियो, हाँ। सारी कीटा उटा ना आई पावे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। जाओ, हम जा रहे, एक ठो रांड रही ना, वो थोड़े काम रहे। तो रांडे के घरे काहे जात हो प्रधान जी? का करी यार, समाज सेवा कर। साला अबहीं ना ईंटा लेके आवा, ना मोरंग, ना गिट्टी अबहीं आवा, पता नहीं का करत हैं, पैसा पहिले न दइ देना, अबहीं दिमाग चाटे हैं। हेलो, का बा भइया, ईंटवा भेजबे कि दूसरे भट्ठा से हम मंगाइ ली यार? अरे यार, जय घरी पैसा नाहीं दे, जय घरी कहा तो पैसा पेड करो, पैसा पेड करो, तब ईंटा भेजबे यार। पैसा पूरा दइ दे, फिर भी तू यार नाहीं भेजवा ईंटा, एक्को ट्राली अबहीं नाहीं आवा हमरे इसी। अगर आधा घंटा के अंदर भइया ईंटवा ना आवा तो फिर ना भेजो, हमार पैसा वापस दइ दियो यार। तो सबका बात ना अच्छा लागत है यार। अब टू टू का बोलत हो? अच्छा, कट गए। बलुइया ले लगे, लाओ मिलाई। अरे यार, का आवत है? एक्को बोरा नाहीं पहुँचा, कहा तो पहुँचे वाला है, पहुँचे वाला, कहाँ पहुँची भइया? तो जल्दी भेजो भइया, हमें काम है बा, आज शुभ मुहूर्त बाटे, नेक हो दुआ खो, तो सब यार ईंटवे नाहीं भेजवावत हो यार, जल्दी भेजो। का हुआ हो? अरे यार, ईंटा कहना भट्ठा पे है कि जल्दी भेजो, अबहीं तक नाहीं भेजे यार, ना बालू भेजी, ना सिरमिट भेजी यार। ए, लाड़े जाता है ईंटा, बालू, सिरमिट। कहाँ तू बनवावत हो, कैसे यार? काहे ना बनवा तू हुए रे? पूछो कजवान। तो तू कौन लड़ाऊ हो? जमीनिया हमार हुए। तहार हुए? तब का? तहार गढ़वा वाला हुए। हमारा ये महा आधा है, बड़का लड़ाऊ ना बनो। 10 साल बाटे है सार, तहारे में कहाँ हिस्सा हाथ बना रे? कहाँ नहीं बना? 10 साल कैसे? वो बाप दादा बाटे ना, ओका नाहीं माना जाई। कैसे ना मानबो? 10 साल ज्यादा होइगा तो फिर से तो आए काहे ना हम लेखपाल ओखपाल से गने डाल देबो बांस। जा लेखपाल का बुलाई लाओ। लेखपाल का का लड़ो बुलाई ले? बताओ ना, तो सार तोर हो रे। पता है मेरे पिता हो जाए सार। तो सार तू का मारब राड़ हो जाबो तू। खा लेबो। साले नहीं के। का हो रे? होए तो हम ना जब पने तू बिचौं में टांग ना गोबरे ने, तार दोनों टंगवा तूर के ना उल्टे लटकाई दे पेड़वा पे यहाँ। मार लेबो। वाह। अब केकरे कहते बनवाओ थी? केकरे कहब का, हमरे पैसा हम बनवेबे करब। अरे वो हमसे एको जबान पूछी यार, रुका रहो तो। तो के हुआ सारे लड़ो हुआ? तोर भाई हुए कि ना? तो हुआ तो सार जा अपने खेत में बनवाओ ना, तो तो साले हुआ हम कर हम दे दे, हम लाड़ बनवाई। तो 10 साल तक कहाँ रहे हो भाई? तब जवनिया में तोहरे कोई राखी लगा खींच ली ना। 10 साल तक कमजोर रहे ना, तो तोहरे मुँह मुँह दे कमजोर रहे सार। रुका। 12 ठो बच्चा पैदा कर लियो ना, तब अब जब जबर होइ गयो है। रुका रहो, बताई थे, रुका। हाँ, तो बुलाते रहो, जाओ मिनिस्टर का बुलाई लियो। मिनिस्टर का ना, अब बुलाई थे, गणिया तोहर फाट जाए। जैसे कोनो नीक काम करे जुड़ते ही वहाँ लिप से भाड़ कूद चुप सार, चुप। हेलो, प्रधान जी, सार मानन ना आए है, हमार चेचा वोचा तापी सब पे है। हाँ, ठीक है, आवा जाए तो। ठीक है, ठीक, जल्दी आओ। हाँ, तो आवे तो डराई थे प्रधान सिंह। आवत है, रुका रहो। देखो कबरे, 10 साल बाटे होई गवा। हाँ। अब तू अगर एमा टांग लेबो भैया, तो हम सीधा फिर प्रशासन के सहायता लेबै। कवन प्रशासन, हम यहाँ महा बाने घूमी। अरे जा चिल्लाओ ना, दो सोटा परी बस लगे दुरुस्त हो जाबो। देखो प्रधान जी कैसे करत है। का भयो? अच्छा प्रधान जी, वही दिन ये बताओ, तुमसे का कहना हम? कह रहा स्कूल बनवावे का। तो भैया, अब स्कूल बनवावे के हम जाइत है, तो एक हाथ फिर से का बांटो। तो केस बम्मा का बांटे के हो? 10 साल। प्रधान जी, ई बताओ जा, तू तीसरा आदमी हुओ। हाँ, हाँ। हम हुआ गड़ा, हम तो देने आ रहा, अपना ही सड़क के बगल ले आए है। जैसे बटा रहा जब, हाँ। तोहरे बप्पा रहे दोनों जन के। हाँ। तो भैया, बटा रहा तो मुश्तरका खाता है ना, हाँ। तो मैं हर जगह दोनों जन का जमीन रहा था, तो जैसे तू हियाँ अपना ले लो का गढ़ावा दियो है, हाँ। तो ये मेरे बांट लियो ना कि इहू का दे दियो ठेना। बस प्रधान जी, बस, बस, बस। बस का यार प्रधान, तो दो गले वाला बतवाए लागे यार। अरे यार, तो यह उचित हुआ था भाई, यही में तो सब बांटत है यार। अरे भैया, 10 साल बांटे होगा, तब ये कहाँ रहे हो चीजें, तो हम पूछित बाटे। तब 10 साल यार, हम झाट भरे रहे, तब प्रधान जी हम जानी तो। नाई जान पाव रहा, हाँ। जानी गवा, तब का करबो? हम देखो प्रधान, एमा में कि एक बिस्सा ना देबे हम, जौन जेकर खेत है, वह जोते बोवे। दिए एक परी। कैसे दिए, दिए के परी? ऐसे वो लीगल रूप से दिए के परी भाई, नाई दिए तो थाना पर बांध के मारा जाबो, इहो हम बताई दीत है। अरे यार, प्रधान का बवाल पिए ले हो यार, 10-20 हजार ले लो, छोड़ो मामला यार, ये सब बैठाई दो कोनो मेर के। हाँ। हाँ। वो ऐसा है ना, हाँ। भाई, वो अम्मा हथबरारी एक ठो दायर कर दियो भैया ना। हाँ। और फिर से नप वप के जब चकबंदी आई तब वो माना जाई, तुम्हें मिल जाई चकबंदी। तोहरे भरे में मर मरा जी का बवाल पिए ले हो भाई? हम मर मरा ना जाए चकबंदी, जब अब की आई, हाँ। तब जब बढ़ जाई तो आधा ले लो स्कूलों में यहाँ। हाँ, तो स्कूलों में आधा ले लो जब चकबंदी आई तब। 30 साल बाद आई। हाँ। ए, लौड़ा ले लिया 30 साल में, राजा बन जाए हमारे। ना पेबो कुछ। 50,000 दिया। हाँ? अरे का फुसुर फुसुर सार बतुआत हो? कुछ नाहीं बतुआत है यार, सीधी सी बात बताई का है। हाँ। ओकरे यार मुँह देख के हमें यार नाहीं तरस आवत है। अरे यार प्रधान। दे दियो यार, दे दियो करा अरे आधा दे। प्रधान सुनबो हियाँ यार। का यार तोहरे सब यार पहले हमार बात सुन। तू हमसे यार 70,000 लियो ना, मामला का बैठाओ का सारे दुई तमाचा मार के भगाओ। हियाँ आओ तो। तू सर झूठा परपंच के जब बट what गया तोरे बाप दादा बांट दी तब का रे? हरामी सा। 1 लाख। काहे तू बकचोदी क्या फालतू में यार? अरे यार प्रधान, तू कौन एक दुर्ता बदल जात हो यार? का बदल जाइत है यार? दे दियो कर है प्रधान जी नीक कहा थे। हाँ। वाह। दे दियो। हम ना दे पेबे प्रधान, सीधा बात। तो प्रधान जी ना दिया तो स्कूल लंड ना बनी। नाहीं बन पाई भाई, हम तो खुद हम बजाए थे 100 नंबर लगाओ अब। अरे प्रधान सुनबो यार। का? 1.5 लाख लियो, मार के सारे भगाई दियो, सीधा बात। तू, ई साला, जब हम ऐसे झूठे पहले, भाग, हरामी साला, कुकुर। आया ना सारे इसी। हाँ, तो सार हम मूत मार बोला। बनवा हो, देखी तक के का उखाड़। बड़ी प्रधान, चलो इलाके, चलो ईटा फिर से दोबारा कह के आई थे, दुगना ईटा मंगाई थे हम। पहले 1.5 लाख चलो दियो। अरे प्रधान, चलो जुड़ता ट्रांसफर कर ना, तो पहले देबो तब चलब हुआँ। अरे अल्लाह, मोबाइल नंबर बताओ, भेज दी थे। चलो, लो। भेज दी थे। हेलो। लेकिन अब बीच में टांग ना अड़ाओ। हम का करे बे यार, हमें कौन कर्ज है? हाँ, बस अपन बनवा दोनों जने। ठीक है, ठीक, चलो।